भइया, तोहरे लोग सोचत होबो कि कलुआ आज यहाँ काहे आए बैठा है। तो भइया, नाई जनते हो, यहाँ बैठे के एक कारण है। आजकल युद्ध चलत बाय और युद्ध में गैस सिलेंडर के बड़ी किल्लत होत बाय। तो गैस सिलेंडर के किल्लत के नाते हम अपने भेटहुर पे आए बैठा है कंडा रखावे। भइया देखो, जेकरे जेकरे गैस नाई है ना, तो उ सब हमरे यही कंडा के पीछे पड़ा है। और मम्मी हमार कहिस है कि जाए के कंडा रखाओ, यक्को के चोराए न पावे। तो भइया हम यहीं आज बैठा बाटी कि कौनो हमार कंडवा ना उठा के लेके चला जाए। और अगर केहू अइबो करी, पैसा जो मांगी तो बेच देबे, अपन कामो हो जाई और खाई लेबे। और मम्मी थोड़ी ना जान पइहैं कि मतलब बिक गए कि नहीं बिक गए, या चोरी हो गए। अगर पूछबो करिहैं तो कह दे मम्मी कुछ चुराए ले गई केहू, तो काम हमार बन जाई। और हमें लागत है कि केउ न केउ आवत है चोरी करे, तबई कंडा हमार कम पड़ा है। और गैस सिलेंडर के किल्लत के नाते बताओ, हमें खेते में रखे रहे पड़त है। ओ भइया, मम्मी हमरे कहत रही कि सिलेंडरवा अपनो भरावे के है, तो हमरे समझ में नाई आवत है कि आपन सिलेंडर हम कैसे भराई। ओ सिलेंडर कैसे भराई, ओ सिलेंडर कैसे भराई, इतना रुपया कहाँ से हम लाई, ओ इतना रुपया कहाँ से हम लाई। अरे दिन भर मजूरी करे, सबके जी हजूरी करे, तब 400 पाई हम, ई सिलेंडर कैसे हम भराई, इतना रुपया कहाँ से हम लाई। दिन भर मजूरी करे, सबके जी हजूरी करे, तब हम 400 पाई, ई सिलेंडर कैसे भराई, ई सिलेंडर कैसे भराई। रोवाई आवेला रोवाई, ओ रोवाई आवेला रोवाई, सिलेंडर कैसे हम भराई, ओ सिलेंडर कैसे हम भराई। ओ भगवान हो, बड़ा दुख दीना, गैस सिलेंडर ने बड़ा दुख दीना। हे भगवान हो, बड़ा दुख दीना, गैस सिलेंडर ने बड़ा दुख दीना। दिन भर लाइन लगाई पर गैस न पाई, मुश्किल से बने न खाना पीना, बड़ा दुख दीना। गैस सिलेंडर ने बड़ा दुख दीना। हे भगवान हो, बड़ा दुख दीना, इस गैस सिलेंडर ने बड़ा न पाई, मुश्किल से मिले न खाना पीना, बड़ा दुख दीना। गैस सिलेंडर ने बड़ा दुख दीना। हे भगवान हो, बड़ा दुख दीना, इस गैस सिलेंडर ने बड़ा दुख दीना। हाय रे बाप, दहिजरा क पूत यहीं बैठा बाय। नहीं तो यही में से बा उठा ले जाई दुई चार ठो, आज का खाना बनावे जुगाड़ होई जात। अच्छा, लेकिन मांगी के जाने दई दिए। का हो कल्लू, यहाँ का करत हो तू बैठी के? भैया, ई तो जैसे हमरे फुलगेनवा। अरे बाप रे बाप, फुलगेना, तू यहाँ का करे आई है? अरे बैठा रहे थे यहीं, तो हम देखेन के हम कहेन कि का करत बा यहाँ बैठी कई। अब बहुत दिन होइ गया तोसे मुलाकात नाई भय रहा, तो हम कहेन चली देखी मिल आई, काहे से बहुत याद आवत रहा तोहार। हाँ तो बाओ बैठो यहीं बगली, कौनो काम हो तो बताओ। कल्लू, तुमसे हम एक ठो बात कहवैया रहन। अरे बोल पगली, का कहे चाहत रहे ते बोल। तोरे कत्ती तो जान हाजिर है। अरे जान वान नाई चाही तोहार, कही था हमरे गैस सिलेंडर ओराई गया बा, और यही में से दुई चार ठो कंडा दे देते, ले जात खाना वाना बनाई ले। अच्छा, तो हमरे अब समझ में आ है, तू मिले नाई आ रही, तू कंडा आ आने आए रहे हो? भैया, कुल बूझ जाला बतिया ई दहिजरक पूत। ई करिए भर बा, एकरे दिमकवा बहुत बा। अरे तो तुहे जब कंडा चाहत रहा तो वैसे मांग लिए होतिउ। का करे की कोई बहाना बनावत है कि बहुत दिन से मिलन नाहीं हम, याद आवत रहा तोहार, हई हऊ दुनिया भर के घुमाए फिराए के। सीधा मुद्दा प आवा करो। हाँ, हाँ, तो वही कति तो कहित बाटी। ऐसन है, प्यार तो हम तुहसे बहुत करीला, लेकिन कब्बो कब्बो तू हमार दिल दुखाए देलू। अब ऐसन है, सिलेंडर वराए गा है, वही निचवा से जाओ, उठाए लो चार पाँच ठो और लेके जाओ। और मम्मी तोर कही अगर का भय कंडवा तब? अरे मम्मी के हम अपने समझाए लेबै, तोहरे कत्ती तो जान हाजिर है, कंडा का हो साला। देखियो भैया कैसे बेवकूफ बनाए लड़की लोग के झांसा में तो तुरंते आए जाने आदमी लोग। तनिक भर मीठ मीठ के दुई बात बोल का देबो, ओकरे बाद ये चीनी नाइन गल गई है। चली भैया बटोर के लेके निकल ली, नाहीं ऐसे पहले कहूँ कलुआ के इरादा बदल जाए तो नाहीं ठीक है। अच्छा कल्लू हम जाइत बाटी ना, बिहान मिला वही पोखरा पे। देखो भैया लोग, काम होई गया, तुरंत भाग ली। यहो नाहीं कहीं कि कलुआ तो यहाँ बैठा है, कुछ खाए है, पिए है कि नाहीं पिए है। आई, मतलब निकला इनके, बस निकल ली। लेकिन चलो, बिहान पोखरो पे मिले कहे बाय। भैया ऐसन है, अब हम चलित है, हमहू अपन सिलेंडर भरावे लाइन में लगाए, काहे से कि 45 दिन होई गए है हमरो, और सिलेंडर वराई गए, चूल्ही पर हमार मम्मी खाना बनावत बाय। अब चलित है, देखी तो सिलेंडर मिली, नहीं तो बिहान तो फुलगेनस मिले जाई ही है पोखरा पे। तो भैया वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बतायो, और हमरे चैनल के और हमरे पेज के फॉलो जरूर कर लिया करो, और अच्छा लागे तो बढ़िया बढ़िया कमेंट कर दिया करो। आप लोग कमेंट में बहुत कंजूसी करत हो, कमेंट कर दिया करो, और कौने टॉपिक पे वीडियो बनावे के यहो कुल बताई दिया करो भैया आप लोग, तो वही टॉपिक पे बनाई वीडियो। तो खुश रहो, मस्त रहो, और ऐसे कॉमेडी वीडियो देखा करो।